कौनो। नाही, हुआँ जाए के बाद माल पटाई था। चली देखी तो सबके लौंडा है, पुलिस उलिस की तैयारी करता है। ये ससुर ढेर दिन से पढ़त लिखत है, उनके कोनो समझे में नहीं आवता है। कहे रहे छगड़ी छुगड़ी के बच्चा उच्चा कुछ खवाए पियाए द्या, लेकिन भुखानी है, वो जा वहीं पार्टी वार्टी लाए। बहुत हो गया खेत बारी। एक एक मनई जौन है, अपने लड़का बच्चा पढ़ावत है और हमसे कही है, "जा, गेहूं सींच आवा, छगड़ी पाती दे आवा, साँड़ हाँकि आवा।" ओ। कौन आ रे बाबू, बाबू करे आई? अरे हाँ ना लिया, फरुआ लकड़ी जौन है, बाल्टी, बाल्टी अब। काहे इतना गुस्सा ना? गुस्सा ना, सब जगह जाता है पुलिस तैयारी करे, कोचिंग। तू 10 साल से तो करत है, ये कह के इलाहाबाद में घूमत है, कहानी पढ़े जात है, घूमे जात है। घूमे जात है। सारी रुपया तो वही इलाहाबाद में लइया झोंक दे है। सारी पैसा हमका देबा, हम कोचिंग करे, पुलिस भर्ती आई है। बस। चल पहले काम कर, पैसा हो जाए देबे। माँ मुन्नू खा लिए। माँ मुन्नू खा लिए। ये कुछ ज्यादा कर दे तो ये बेटवा ही अगर पैसा देबा तो। अबे तो बता देबा, हम जियब की मारब? जियब मारब, हम पैसा दिया कि नहीं चला, हमका ये पैसा बस। भैया हो, पैसा हो जाए देबे। करे कब देबा जी? क्या करे ता करत है सब, तोरे ता करत है। तोरे ता करती है, अब जगह तो करती है, का तू ही जानती है। और सब दूसर के जो और का हमरे दूसर आल औलाद है का? ना, जो ना वो सब करता है, वो दूसरे का ही करता है ना। तूने ठीक जो ना बाप है, बाकी सब तो जो ना पाप है। काय भाग आ? रुक, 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 रुक। का रुकी? तो कम पैसा देबे। हाँ। कोचिंग जाया, ले लिया कपड़ा, साइकिल वाइकिल पोंछ डारा, जोन मुर्चा उर्चा लागा बढ़िया छोड़ा डारा। यही से जाया आया, और ज्यादा पैसा खर्चा ना बढ़ावा, नहीं काल के फीसी में लागे तो फीसी ता हम जुहाउबे। या तो कहा साइकिल ही बस खरीद करा, लेबे, बस, बस। तो कहा तो तू का हम बस कोचिंग करा बाबू, बहुत प्रवचन न दिया। ई तुआ प्रवचन कबो खत्म न होए, बहुत दिन से कथा कहत है। अरे तू कबो एक लड़का के बाप बनबा तो देखबा, जानबा। एक लड़का का? हाँ। हम तो दो तीन ठोरक बनैया रहीन है। हाँ, तो समझ में आई जे कैसे खर्चा चलत है। पैसा देबा कि ना देबा? एका पहले साइकिल वाइकिल साफ कर लिया, बढ़िया सब घरे दुआरे काम कर लिया, बिहान परस जाया। साइकिल पोंछ दिया, का कह दिया, दिया कि नहीं एको चवन्नी। अब वह हाल हो गया है। छोड़ दिया तू ये पढ़ाई मोरे बचावा, लावा 10-20 छगड़ी जी आई बपावा। का भाई गावता? जोन हमें ऊपर पड़ती है, वह गावत है बाबू। ए भैया, ई फरुआ कुदाल लावा करत, महारे के सामने ना धरा करा। बाबू, हट गया नहीं तो मैं ये आपकी बेटवा के तो गाड़ियां में डाल दे, जाता मूड खराब करबा हमें। अरे, अब तो जवान होइन गया है, जहाँ जोन कर लिए बा भैया, अब का बताई। देखा था, सब लोग थोड़ा ढंग से साफ करे। सब लड़का पढ़ पढ़ देखा पुलिस में हो जाता है, उनके बियाह में चार चक्का मिलती है, हमारे बियाह में जाइए कहीं सरो छगड़ी रखे हैं। ओका तो चार चक्का, चार चक्का। पहले दू गो रहा, ओका अपन संभारा तो चार चक्का के बात करे। अरे तू बस करा। एका बात कल लाया बिहान वहां से, तो एका किनारे धरा करा। गड़बड़ा तू वैसे। जो मूड खराब है, चाहते बैठ जाबा। लगता है नहीं सबके सहारा है, अबे तक इनके वो माना खर्चा करे। जय राम। जय राम बेटवा। ला मिठाइया खा तो। अरे यार, मुँहा में काहे थूक देता है? अरे कौने खुशी में लावा है, खवावा। 4 साल के मेहनत आज सफल होइ गए। मेहनत सफल होइ गई? और का? मिठाई बड़ी बढ़िया लावा। मिठाई बढ़िया है। जोन पुलिस की भर्तिया रही ना, हाँ, हाँ। वो मार सिलेक्शन होइ गया आज। सिलेक्शन होइ गया? और का? चला ठीक है, अच्छी बात बा। मिठाइया खा तो। ये दादा बड़ा गुस्सा ना है। गुस्सा न का होई भैया, एक दिन हमरे पड़वा। अच्छा। ये 10 साल से जाके इलाहाबाद में मरवावत, आज होम गंडुओ ना भए। अच्छा, रुका रहा पहले तू। ले भैया, मिठाई खा तू तो। कौन है? बाबू गुस्सा ना हो, इनको गुस्सा है, तू तो खुश रहा। कौने खुशी में? अरे, एका ना, एका खा तू रद्दी वाला, थोड़ा। कौने खुशी में भैया मिठाइया है? पुलिस की भर्ती में सक्सेस होइ गए। समझा? देखता है, तू से पीछे के पढ़ैया है। तू जाए हुआँ इलाहाबाद में मरवावत है। मरवावत ही? कुछ दिन रात में छगड़िया जो ना गोड़वा सड़हा मरवावत ही हम। तो का, ओका हम अपने खोपड़िया पे लाद के लेके जाबे? का मरवावत है भैया? अरे यार, ये जौन कमवा करत है दिन रात यार, गेहूं सींच लिया, छगड़ी चराइ लिया, पाती काट लावा, गाय को गोबर बहाइ दिया, एक आध दिन में कहिहैं जब बुढ़ाइ जइहैं, खटिया पर कहिहैं हमार गोहा बहाइ दिया। हाँ, छी, छी। वो तो सबके लड़का बच्चा करत है। अच्छा दादा। हाँ भैया। हम चलते अपने घरे अब। तोहार बाप पूत के मामला आटे, तू चाहे लड़ा, चाहे मरा, हमसे मतलब ना है ना। हाँ, हाँ, जा, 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 जा। कोचिंग के पैसा लिया। काहे मारा था? अब फीस के पैसा लिया। और बाबू किताब खतम या है। खतम रहत मांगा हमने। और कॉलम खतम या है। कॉलम खतम या है। का रे हुआँ पैसवा ले जाके पढ़ाई में लगावत है कि औरो काम करत कौनो? नाही, हम आज एक बार माल पटाई था। अरे माल पटावत है अपने ताई, हमरे ताई? बुढ़ाइ गया सहूर नाही भापा ताई कि तोरे ताई? अरे सारे हम इहे जानत होइत तो तुका हम स्कूले न होई भेजित। ले जा, ले जा, सारे रुपया बर्बाद कर देता है। चिल्लाए ना, पुलिस के भर्ती आई जाए, हमारे सबसे बड़ी खुशी आए, ओकरे ताई हम कुछ कह सकित है। हाँ, ले जाबा, कौनो के दे देबा। चला कहबा कि बाबू पासे ना भइन। देखिए ससुर को बताई, ये आग लगा के गए हैं ना घरे में, कितनी बड़ी भर्ती इनके होइ गई है, देखिए कितना बड़ा सिलेक्शन के भा है। का भैया? का है? बता। का भाई? हाँ भैया। ये बतावा। हाँ। जब तुम्हारा होइंग रहा, का करे हमरे बाबू से अगिया लगाया जाए के? अरे, हमके मिठाइया खवा दी लोगों का। अच्छा, ये बतावा भैया। हाँ भैया। अरे, भर्तिया कब भय तुआ भैया? अरे, भर्तिया ना भया है। का यार? ई लिकरी बाटे भर्तिया, ये तो सुनी ना बहुत दुई जने से। साले, जब तुम्हारा भर्तिया लिकरी है, लिकरी है, लिकरी है, तो का भर्तिया साले नहीं थे? अरे, छोड़ा यार भैया तो। साले नहीं के तो भर्ती निकरी है साले। अरे, सुनी ना यार, तू मार काम का। कोई जरूरी है कि जो है कि जब निकरी है, हाँ। तू ही बता होता कि भर्ती निकरी है। आ तू ने कहा था नहीं, हमारा सिलेक्शन हो गया है। अरे तो हो ही जे सिलेक्शन आपके में आए। पैसा नहीं के, भाग। वो बाया ना हमसे। ससुर भर्ती ससुर होए, होए जो ना। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा दादी कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो को कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।